के धई दिहिस। अब का करी सासू अम्मा, गैस सिलेंडर खतम होइगा, चूल्हे में खाना बनावे का परत है। आय, त जतने मिनिमम से मिनिमम कम खाना बने, वतने ठीक रहत है। अब इतनी गर्मी में यहाँ धुआं धक्कड़ करे कि अब रोटी बनावे बैठे कि सब्जी बनावे बैठे, खिचड़ी सिचड़ी बनाए न, यह खाए के काम चलाए लिया। चल ठीक, आज खाए लाई, संझा कहिया तनी के रोटी बनाए दिहिस, हमार बिना रोटी खाए पेट नहीं भरत है, तोहिका तो पता ही है। ठीक है, एडजस्टमेंट करो, बनाए दिया अब। ए अम्मा, अपने गाँव का मेला है, पैसा दे दे अम्मा, मेला देखी आई जाए। ए अम्मा, हमहू का दे दे पैसा, हमहू मेला देखी आई जाए। ए अम्मा, जल्दी से दे दे, सब बिटिया जाए रही गाँव की। घर मा चारा पानी करा, भैंसी हरहा अपने भौजी के साथे, आ जौन है करव करवाओ, पाँच पाँच ठई जौन हरहा भैंसी पाली गई हैं, हमारी पतोहिया का अकेले घर मा काम धंधा कइ लई, हैं? जाके काम धंधा करवाओ, घास पतेरी लाओ, चौका बासन करवाओ, जइहें मेला देखे, जौन गाँव के बिटिया करिहें, वो यहाँ करिहें। तो जइहे रे बेटवा मेला देखे। ए हाँ अम्मा, हम जाबे मेला देखे। भाग पछर संगीतिया, हम अम्मा से पैसा लई। ले बाबू ले, जाओ देखी आ जा मेला, जाओ जाओ लिया खाए पिए के मन हुए, लई लिहे, आए, जाओ देखी आ जाए। ठीक है अम्मा। ए अम्मा, तुम तो बहुत अच्छी हो, देखा हमका पैसा दे दीसी हमारी अम्मा, जाई तो अपने दोस्तन के साथे मेला देखी आई जाए। ए अम्मा, तोहिका का खाए के तो वहाँ खातिन ले अउबे। का करिहा बेटवा, घर का लावे कहिया, आए? घर का लावे कौनो जरूरत नहीं, जाओ खा पिए के मन हो खा पियो। ए अम्मा, ई तुम नीक नहीं करे, भैया खातिन पैसा दे दिया मेला देखे का, पर मशीन दे दिया, हमका नहीं पठायो। चुपाई मार ले, नहीं तोरा बहन मुँहे मुँह कूचब। बेटौनन का जौन है कि बराबरी करी है। अरे वो बेटवा आए, तुम बिटिया आए हो। का बुढ़ंचा बेटवा बिटिया में यहाँ फरक करतो है। आजकल ई सब कऊ नहीं देखत, बेटवा बिटिया बराबर रहती हैं। अरे जहाँ उनका तनी नोटे दिए रहा, जहाँ एका बच्ची का यहाँ जौन है कि एक ही दुई नोट दे दिए तू, चली जाते यहाँ मेला देखिए, उते दुख करतू, दुई लइकन में दुखी आँखी आरी करतू है। देख ले रे पतोहिया, हम तो तोरे फायदे का बात करी, तो और हमहिन का उल्टा कहात है। अरे जौन है कि कम से कम नहीं पठायन संगीतिया कहिया, तोरे कामे में यहाँ हाथे बटाई अपन, आय? आ तो समझत नहीं, समझे कोशिश नहीं करत ही। जा अब चारा पानी कराए ले जाए भौजी के साथे। चल भौजी, बासन वासन मजाए ले चले। चल अब हमका का, हमका तो आराम है। अब बुढ़ंचा जब अपने बिटिया का हमारे साथे मिले लगायन रहती तो का करी हम। अब संगीता बच्ची के आगे बोल दी ना, बाकी फायदा तो हमारा ही है। अरे हमरे घर में पतवाहे है, पतवाहे काम दिया है, बिटिया थोड़े काम दिया है, चली जाइए एक दिन ससुरे। हाँ, नहीं तो अपने ससुरे के होइए, का करी इनका हम आए के। तुमका पता है बच्ची, अपने गाँव में रहित रहन त हमारी अम्मा हमहू पंचन का 100 रुपया दिए, हमारे भैया उनका 100-100 रुपया दिए, और सबका बराबर ही सताहे जाई मेला हाटे देखे। आ तोहरे हियाँ तो देखी तो एकदम दुबधाई। ए भौजी, हमारी अम्मा कुछ न कहा, हमारी अम्मा गलत नहीं ना। का पता वहाँ ठीक है सोचत हुआ मेला हाट बाजार में यहाँ ठीक नहीं रहत है, ई खातिर मिनहा कर दिहिस हुए। अब चाहे जौन कहा, बुढ़ंचा का स्वभाव का हम जानित नहीं। अरे हम उनकी पतवाह आहिन, वही हमार सास आही, हमहू अत्ते दिन से बेही धरी गन का, ई घर में का हुआ तो जानित नहीं ना। हैं? तुम्हारे अम्मा अजय देवर बबुआ में यहाँ बहुत जौन है दुखधाई करी जात। ई घर में बिटियन का मान जान नहीं, बेटवने का मान जान है। ए बच्ची संगीता, चलो मेला देखा, सब बिटिया तैयार होइ गई, तुम्हारे रास्ता देखाती हैं। बच्ची तोहार सहेली ना जइहैं, हमार सास मिनहा कर दिहिनी। हमरे घर में जौन है, बिटियन के निखारी नहीं होते घर से। काकी मिनहा कर दिहिनी, अब काहे का काकी मिनहा कर दिहिनी? अजय भैया तो बहिन गए देखेन मोटरसाइकिल से अपने दोस्तन के साथे। अजय भैया गए हैं ना, संगीता बच्ची खातिर मिनहा कर दिहिन सास हमारी। जा जा बहिनी, लग गए हम काकी से कहबै जाए। जब अजय भैया का जाए दिहिन तब हमारी सहेली काहे ना जाए दिए? ए रानी, तुम कुछ ना कहे, अच्छा नहीं लागत है। हमारी अम्मा का पता कुछ सोच के मिनहा करिस हुए। हम नहीं चाहित कि जौन है हमारी अम्मा फिर तुमहू को चिल्लाए। कुछ ना कहा, तुमका पंचन का जाए को सब जनी जाओ, हो आ जाए, कोनो बात नहीं ना। अच्छा, का ले अउबे तोहरी खातिन? कुछ ना लाए बहिनी, जा हो आ जा, तू पंचे नहीं अंधेर होइ जाई तो फिर जौन है तो हाँ, पंचे घर में बरबराई जाई हम। अब जब लावे के पूछत हुआ है बहिनी, तो जलेबी लाया, समोसा लाया, गोलगप्पा लाया, जौन है कि अपन मेकअप वेकअप के सामान लाया अपनी सहेली खातिन। हाँ बहिनी, थोड़ा बहुत हमहू फायदा उठाए ले अब। ए भौजी, हमार सहेली जौन कही हम जौन लउबे के तुम्हारे कहे से लउबे? अरे बच्ची संगीता, मंगाए नहीं लेतू, इतना ऑफर मिल रहा है तुमका। आए मंगाए रही, इतने प्रेम से पूछ रही तुम्हार सहेली तो मंगाए नहीं सकतू कुछ? नाही बच्ची रानी, तुम जाओ मेला देखिया, हमका कुछ ना चाहिए। भली भली यहो का जानी कहबी थी हमारी नंद। अरे इतना अच्छा अच्छा मनई ऑफर दे रहा, पूछ ही रहा का चाहिए तुमका ले अउबे। अरे हम तो वही बहिनी तो बीसन सामान गिनाए दई। हाँ, टुकुली बिंदी, लाली, लिपस्टिक, सिंदूर, जलेबी, जौन है कि समोसा, गोलगप्पा, अट्टी पट्टी, धुंधिया, जौन जौन मिले मार्केट में सब्बई मंगाए ले, चाउमीन, चाट। लेकिन ई का जनी कहबी कौन मिट्टी का बनी है। जा बच्ची जा रानी, नहीं तोहार अम्मा बरबराई, हमरे चक्कर में ना पड़ो अब। चलो बच्ची, न जइहे तो जाई फिर हमहू, आ जौन हमरे समझ में आई तोहरी खातिन ले अउबे। चला बच्ची संगीता बहिनी, बासन तो मंजाइन लिया हाली हाली से, फिर चली घास पतेरी काटे लाई चलाई। ए भौजी, पानी तो लाई नहीं ना। मांजा, मांजा, तुम मांजो, जरे वाले करैया वरैया तुम मांजो, छुट्टा वाले हम मांज लियाब। काहे कि हमार हाथ पिरात है, का जानी कैसे चोटाए गए ना। चलो ठीक है भौजी, हम मांजे लाई था, पानी ले आओ। इतनी बेअक्कल नंद तो हम कहूँ देखबई नहीं भयन। सामने से आफर आवे, ठुकराई दिए मनई। आ जल्दी जल्दी बासन मांज लई, आज भौजी से कह दई ला तोहरे मेहंदी लगाई दई, अपने लगाई लई। दुइ ठैया कीप धारी वही दिन लान है दुकानी पर से, आ उन्हन लगाई लेने झुराई जई है। का भवा भौजी? आय, काहे काहे अभी तो मुंह बनाए बैठे बहन, तो नीकी नाकी रहो, का होइगा? कुछ नहीं बच्ची, तिनिक बाल्टी लावे गन ते तिनिक मार जैसे करिहाँ पिराए लाग। ए भौजी, हम सब समझ गए, कौनो खुशखबरी है, हाँ, बतायो नहीं तुम। ए बच्ची, तुम बड़ी जल्दी परख लिहा, हम तो सोचा रहा चला 2-4 महीना का होई जाई तो बताउब। हाँ बहिनी, 1 महीना का प्रेग्नेंट है ना, तुम बुआ बने वाली है। जा भौजी, ई तो सबसे घर भरन से बतावे के चाहिए, अम्मा से बतावे के चाहिए, हमहू के बतावे के चाहिए। राती दिन तुम्हारे साथे रहित, काम धंधा कराई था, बतायो नहीं ने, तनी अच्छी खुशखबरी है। ए भौजी, आज के बाद तुमका बाल्टी वाल्टी उठावे के नहीं, हाँ बताए दी ना। अरे भारी बाल्टी नहीं उठाई जात, भारी बोरिया नहीं उठाई जात, कौनो भारी भरकम सामान नहीं उठाई जात है, इतना तुमका नहीं पता है? पता तो है बहिनी, मुदा हम कहा नान का बाल्टी अला भर लाई जाए, वही में जैसे मारी करिहाँ पिराए लाग। नाई भौजी, बता दिन खबरदार, आज के बाद इतना रिस्की काम करे के कौनो जरूरत ही नहीं ने। हम सब कर लिया, हल्का फुल्का हलुक हलुक काम कर लीन करे। और जाओ ऐसी पछर के बैठा, बासन हम मांजे लई थे। चला बच्ची, हम छुट्टी पावा यही बहाने। ए भौजी जुग जुग जिए तोरा ललेना, ए ननदो बोला तू काउ लेबू मंगना। ए भौजी जुग जुग जिए तोरा ललेना, साड़ी ना लेबै भौजी लहंगा ना लेबै, साड़ी ना लेबै भौजी लहंगा ना लेबै, साड़ी ना लेबै भौजी लहंगा ना लेबै। हे भौजी हमें चाही सोने वाला कंगना, हे भौजी हम लेबै सोने वाला कंगना। हे भौजी जुग जुग जिए तोरा ललेना, साड़ी हम देबै ननदी लहंगा हम देबै, साड़ी हम देबै ननदी लहंगा हम देबै, ना देबै हे ननदो सोने वाला कंगना। हे भौजी जुग जुग जिए तोरा ललेना, ना देबै हे ननदो सोने वाला कंगना। सोने का हार लेबै सोने का झुमका, ऊपर से जौन मनु तौन देहु हमका, ऊपर से जौन मने तौन देबू हमका। पीतल के होते तो सोचते समझते, हे ननदो सोना तो हवै बड़ा महंगा, हे ननदो सोना तो हवै बड़ा महंगा। हे भौजी जुग जुग जिए तोरा ललेना, हे भौजी जुग जुग जिए तोरा ललेना। का रे पतोहिया, कौनी खुशी में गवनई गावत जातू है? हे अम्मा, अरे अपने घर में नन्हा मुन्ना मेहमान आवे वाला है। ए अम्मा, हम बुआ बने वाली हन, तो दादी आजी बने वाली है। का? ए पतोहिया, इतनी बड़ी खुशखबरी है, आ कै महीना का है? बस सासू अम्मा, एक महीना भई है भाई। ई तो बहुत बड़ी खुशखबरी के बात है पतोहिया रे। ए पतोहिया, काम करे के तोहका कौनो जरूरत नहीं, सब काम संगीतिया संभारी लई। हाँ, तो बस रिट कर, आराम कर, ठीक है? हाँ, हमार नाती आवे वाला है, अब का हुआँ काम करउबे अपनी पतवाह से? जा, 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 यहाँ बासन आसन नहीं मंजावे का, जा, जा, जाए के रिट कर जाए। सही कहा तू सासू अम्मा। आ सही नहीं का झूठी कही थई? अरे हम अपनी पतवाह का मानी थई, तो का अपने नाती कहिया ना माना मुहाब? हैं? जाए के रिट कर जाए, संगीतिया मांज लई, संगीतिया अपन घास पतेरी लई, सब काम कर लई, जा। ठीक है सासू अम्मा। सासू अम्मा हुए तो ई बित के हुए। अब 9 महीना तक का तो छुट्टी पाए नहीं गए ना। ए रे संगीतिया, आज की बाद से सब काम घर के करे के तोरी जिम्मेदारी है। आ जौन तोर भौजी कहे नीक नीक चक्का मीठा बनाए बनाए खट्टा मीठा खवाए रही, यही का फरमाइश पूरा करे रही। हाँ। चलो बढ़िया, नंदरानी नीक नीक बनाए के खवाई है, पौड़े पौड़े चुप्पे खाब। ठीक है अम्मा, तुम टेंशन ना लियो, हम सब काम कर लियाबे। अब भौजी जौन जौन कही है, जौन जौन बनाए बनाए खवाऊब। आखिर हमहू तो बुआ बने वाली है। हाँ बेटी, बा जल्दी जल्दी मांज ले बासन वासन। चल, हमरे घर में नन्हा मुन्ना मेहमान आवे वाला, बहुत दिन बाद खुशखबरी सुने का मिली। हे भौजी जुग जुग जिए तोरा ललेना। एक साल बाद। लिया भैया, बिटिया पसंद आवे हमारी तो हाँ कर दियो। अब भैया एक बात साफै साफ बताए देइत है, लेनी देनी ज्यादा न कर पउबे, काहे कि हमरे यहाँ दुइ ठई बेटवा, अपने बेटवन कहिया भैया छाड़े का हमका, सब इन्हन का नहीं फूंकी तापे का। आय बहिनी, कइ बिधि बात करतू, तोहार अकेली बिटिया है, आय तुमका तो चाही जतने लई दई दियो और जतने धूमधाम से बियाह कर दियो। नाही बहिनी, पतवाहै काम दिया है। ई बड़की पतोहिया है, एक ठे लड़िका है के आ जौन हमरे लगे बैठे, आ एक ठे हमार बेटौना अजय है, वहू के बियाह बहिनी इनका निपाट के जल्दी से साल भर के अंदर में दूनन का करे का है हमका। अब बहिनी पतवाहिन काम देती है, बिटिया नहीं काम देती है, खातिन बिटियन का फूंकी तापे का ना चाही। ऐसी तोहारी सोच है बहिनी, हम पंचे तो चाहित बिटियन का जतने दई लई दिए, अपने सुखी जीवन बितावे, अपने ससुरे में रहें, और जौन है कि उनका लगे कौनो चीज का कमी ना रहे। फिलहाल बताओ, बिटिया पसंद हुए हमारी तो हाँ करब। हमार पतोहिया बने लाग के तोहार बिटिया है, और हमका पसंद है। चलो बहिनी, डेट वेट निखरवाए लिहे, पक्की पोड़ी कर लिहे, बतावत जायो। छुट्टी पाई बहिनी बेही धरी के, हाँ नहीं तो बिटिवन का जौन है घर मा ज्यादा दिन ना बैठावे चाहिए, भरम जाल रहा दुनिया भर का। अब बिटिया रहती तो बहुत टेंशन रहा था। ये बहिनी, कइ बिध के सोच है तोहारी, अरे बिटिया तो घर का लक्ष्मी होती है। नाही समधिनी, घर का लक्ष्मी हमार पतोहिया होती कि बिटिया होती? बिटिया तो होती परारे घर की। ये अम्मा हमार का जनी कइ बिधि बतलात है, जैसे बिटियन का तो फूटी आँखिन देखा नहीं चाहत, जैसे हम कौनो सौतेल बिटिया आहिन। का जनी का सोचती हुइहैं हमारी सास। ला बच्ची, नाती का हमका दई दे, आ जाए के चाह पानी इनका लाया बनाए के। नाही समधिन, रहै दिया, तोहरी बातन से हमार पेट भरी गवा है, चाह पानी नहीं करे का, बियाहे के बाद ही नहीं करे का। ए बहिनी, हमरे बेटवा का ठिकाए जाई अजय का बियाह, त जौन अजय का तिलक, इके अपने बिटिया का बराती एक निपाट दियाब। जैसे तोहार मन होए, हमका कौनो दिक्कत प्रॉब्लम नहीं ना, हमका तो अपने पतोहिया हमारे घरे लावे का। 6 महीने बाद। पतोहिया, ओ नइकी दुलहिन। अब हमरे अजय का शादी होई गा है, अजय का दुलहिन कहिया 6 महीना बाद ये बनवाए पाएन हार का। हाँ, खवही का बनवाए नहीं पाएन नहीं तहिनन। अब पैसा इकट्ठा करत करत अब बनवाए पाएन, दई दई अपन मुँह देखाई यही में होई जाई, खवही होई जाई। हाँ, रसोइया के रसम करीन नहीं तो दई नहीं पावा रहे कुछ। ओ नइकी दुलहिन, पतोहिया नइकी रे। का है सासू अम्मा, काहे के बलौतू छोटकी का? अब कहीं नहीं है, देखा, तोहरे जब बियाह भवा रहा तो तोहू कहिया रसोइया छुआई का रसम सोने का हार का सेट दीना रहा था। अब बनवाए पावा, सोना बड़ा महंगा है, तो यही की दई का 6 महीना बाद ही बनवाए पावा है, तो हम कहा लाओ दई दई अजइया के दुलहिन का। हाँ सासू अम्मा, दिहा तो हमहू का रहा है, तो वत्ती समय सोना सस्ता रहा, अब तो बहुत महंगा। का करे दुलहिन? अउती हैं, अउती साड़ी पहिरती रही, का है ना, साड़ी वाड़ी पहिरे अब उनका आवत नहीं न, सलवार सूट अब पहिरती रही, नैहरे मइहाँ दुबारा के चालम गई तब साड़ी न पहिरे सीखिन। अब कह दिया करा साड़ी वाड़ी पहिरे, आदत डाल लिए। हाँ सासू अम्मा, आदत डाल लिया, अब करिहाँ धीरे धीरे हम सिखाए दे रहे हैं। हाँ मम्मी, बुलाया है। ए छोटका, देखा सोने का हार का सेट लइके आई सासू अम्मा, तोहार मुँह देखाई रसम, चूल्हा छुआई रसम का नेग उचार आए। अरे वाह, ई तो बहुत सुंदर है सासू अम्मा। हाँ, तब का सुंदर ना रही, लियो, लइ लियो, धरो जाए। हाँ, एक बड़की के दीना रहा, यही तनका झुमकी, हार, अंगूठी, सब कान का कुंडल उंडल सब सेट रहा, वही तरका तो हाँ, वहाँ डिजाइन का बनवाएन, लेकिन तोहरी दई हमका बड़ा महंग परि गवा है। ए दीदी, अपनी नंदरानी के शादी हमरे साथे भई है, 6 महीना होई गई, सासू मम्मी अबे बोलाइन नहीं उनका। अब का बताई घर के लीला, चलो वैसे पछरा बताई चले। का बताई बच्ची, ई घर मा बिटियन का मान जान कम होत, पतवाहन का ज्यादा होत, अपने सास करती। हाँ, बिटियन का मान जान कम होत है। सही मा, हमारे नैहरे में तो हमार सबके मान जान खूब होत है, आ पतवाहन के कम होत है। दोनों देवरानी जेठानिन के खूब पटत, खूब पटरी खात, जब से बियाह भवा है, इतना भगवान हमार घर दुआर बनाए रखे। दादी, ए दादी। आ, आ हमार कल्लू बेटवा, हमार नाती, आ बैठा बा। ए दादी, हमका पैसा चाहिए, हमका चिज्जी खाए का। हाँ बाबू, पैसा दई थे ना, 10 रुपया दिहे दई थे, जा दुकान से चॉकलेट खाए लिया जाए। नहीं, हमका आइसक्रीम खाए का। अच्छा, आइसक्रीम लाई लिया 10 रुपया का। नहीं, दुई 10-10 की नोट दिए के परी, 20 रुपया का आवत है। देखा हमार नाती केतना समझदार होई गवा, जैसे अबहिन नान कहा पढ़ाई लिखाई सब कुछ आई गए। अरे लड़िकन का यहाँ पैसा जोड़े आई जात, कुछ आवे चाहे ना आवे। चलो अच्छा ठीक है, ना चॉकलेट खाइयो तो 20 रुपया दिहे दई थे, जाए के जौन है कि आइसक्रीम लै लिया जाए, खाए लिया जाए। अरे नातिन न तुकरन खातिन त हम है ने, हाँ, हम जू दई थे बेटवन खातिन। कितनी नीक पतोहिया का स्वभाव है। अब बतावा भला, 6 महीना होई गई, अब एके महतारी चालो फेरी नहीं करवाई से कही का पतोहिया से। जब से आई है बिचारी रातव दिन, रातव दिन हमार सेवा में लागी रहत है। कितना नीक स्वभाव, महतारी का स्वभाव कहबी त भगवान, बिटिया का स्वभाव दूसरी तरह, महतारी के एकदम में उल्टा। पतोहिया हो, ये पतोहिया, एक बात कही। हाँ सासू अम्मा, का कहे कहिया है? कौनो गलती होई गई का हमसे? नहीं पतोहिया, कौनो गलती नहीं होई गई। अरे भलकी जब से तो आई है इतना हमरे घर का यहाँ इतना संभारी लिहे, इतना सेवा करत है, बेटवा हमार खुश रहत, हम खुश रहत, घर भर तोर ससुर खुश रहत, तो ऐसे सबको तो खुश रहत है। जौन है तो ऐसे गलती तो होई नहीं सकत, साक्षात लक्ष्मी हमरे घर का है। तब का सासू अम्मा, और कौनो काम है का? नाहीं पतोहिया, एक बात पूछे के रहा है, पूछे के ई रहा कि 6 महीना होइ गई है, आ तुहार अम्मा चालो फेरा नहीं करवाइन, बियाहे के बाद सनकी नहीं ना आना पठौनी। ये हमारी अम्मा कहे वाला काम करत है। हमहू तो अत्ते दिन से वनाइत कि जब से बियाह होइ गवा हमारी अम्मा आने नहीं पठाइस भैया हुनका। का एतना बोझ रहन अपने नैहरे के हम? ए पतोहिया, बुरा ना मानिस, लेकिन आना पठौनी तो ई तो सब रसम होता ही है। आ का है ना कि टोला मोहल्ला कहत कि दुलहनिया का आने नहीं आए, तही खातिन कहे ना, बाकी घर मा तोइका कौनो दिक्कत थोड़े है, आय? अब आराम से अपन रहो, कौनो दिक्कत नहीं, हमहू एक महतारी नहीं आहिन। हाँ सासू अम्मा, वो तो ठीक है, लेकिन तोहरी बात तो ठीक ही है। अब का जानी भैया हुनका टेम नहीं मिला, का जानी काहे नहीं पठैनी अम्मा। चल अच्छा, कौनो बात नहीं ना, अब तेल वेल लगाए भाई हमरे ग्वाड़न में है। अब जाओ खाना वाना खाए लिए जाबे, खाना नहीं खाए हो तुम जब से आए, जाओ खाए लिए जाए। आज फोन करके कही का अम्मा से, आखिर अम्मा का यह बात न सोचे के चाही? एतना भरवानी रहन हमार महतारी, बताओ, जब से बियाह करके आए गए एको दई सुधी नहीं करिस। हम फोन करी त फोन स्विच ऑफ जात है। अब भौजी के लगे करी त भौजी नहीं उठावती दूनौ। का जानी पतोहिया बिचारी का सोचत होई, का जानी कई बीत के महतारी, का जानी कई बीत के भाई भौजाई हैं। एक अकेली बिटिया बताओ घर कई, आ वही का बताओ जौन ध्यान ही नहीं दिया था कहू। अब का करी, टोला मोहल्ला वाली देखती हैं सबकी अनवैया केहू नहीं आए, तउन मजबूरी में हमका कहे के परा यह बात ही, नहीं त पतोहिया के रहे हमका त बहुत आराम है, हम तो कहबे न करी त। लेकिन पतोहिया का स्वभाव बहुत अच्छा, महतारी का स्वभाव का जानी कही का परा है। बतावा भला, बिटियन का किंचा मोहाती नहीं इनके महतारी, वहाँ बेटवा पतोहिया नाती नतकुरो देखात है। अरे यहाँ तो एक औलादी नहीं आई, बिटिया बेटवा सब बराबर रहत है। आज इतनी बड़ी बात सासू अम्मा हमारी कही दीन, हमका बड़ा खराब लाग। इतने दिन से बता, 6 महीना होइ गए, हम खुदे वनाइत कि हमरे अनवैया नहीं आए। अरे महतारी हमार नहीं कहत का भैया हुनका नहीं जानी परत कि जाई अपने बहिनी का आनी लाई जाए। अब बिना नैहरे वालन के आए का अपने आप ही चली जाई नैहरे? हमार नवा नवा बियाह भवा, अपने आपे थोड़े आई जाए सकी था बहिनी। आज तो हमार खाना खाए का मन नहीं करत है। देखी भला फोन लगाए के, का जनी महतारी, हम मिलाई था फोन तो बिजी बतावत है कि तो स्विच ऑफ बतावत है। छोटकी भौजी के लगे लगाई, बड़की भौजी के लगे लगाई, कोई तो उठौबे करी। जब से छोटका आई है, बूढ़ा जैसे छोटका का मान जान ज्यादा ही करती हैं, कुछ मोहाती हैं। बतावा भला, पूरा घर में इतना काम करी, धंधा करी, बहरवा का संभाल लीना, घास हरेरी पतेरी लावे जाई, आ छोटका का यहाँ भीतरे भीतरे काम बताए दीना है, खाली चूल्हा चौका रसोइये संभालती हैं। हम तो हरहा भैंसी करी, खेते हारे बाहर का सब करी, तब अहिना बूढ़ा छोटके का मान जानू करती हैं। अब कई का फोन आया आवत है। अच्छा, तो संगीता बच्ची का फोन नंदरानी का आवत है, ना उठाऊ भाई, काव करे कहीं बूढ़ा के बिटिया कहीं, आई है तो खर्चा ही है। आवे दिया फोन, हाँ नहीं तो बेल बाजे दिया, उठउबे न करब। जेठानी दीदी जी, बार बार फोन आ रहा नंदरानी का, तो का करी? तोहार जौन मन हुए करो, तोहार बात करे के मन हुए तो बात करो, हमरे के पावत है फोन। बार बार बेल बाजत है, का करी? अरे उनका बोलाए हियाँ खर्चे तो है, तो फिर का करी, हमहू ना उठाई, खर्चा तो है ही है। आ जब सासू अम्मा बात नहीं कही रही तो का करी हमही नहीं, परा रह दे, का करे कहीं है। बूढ़ा कहिया जब मन होई, जब अपनी बिटिया से बात करबे करी है। अब बूढ़ा ना उठौती हुई है या फोन स्विच ऑफ करे हुई है। अरे बूढ़ा बड़ी काट की है, खर्चा के बहुत डेराती बिटियन के नाम पर, खाली पतवाहन कहिया जू देती है। का जनी कसक की अपने बिटियन का नहीं मुहाती है। अब का पता नंबर है ब्लॉक करे हुए, कौन भरवासा। हमहू का यह लागत है, आखिर नंदरानी हमरे दुई जने के फोन करती हैं। आई, और जब उन्हें सासू अम्मा का फोन खुला है, मौसी उनसे, बुआ उनसे, सबसे तो बात करा करती हैं, तो का हुआ जब उन्हें अपनी बिटिया से बात करे खातिर फोन खराब है, का पता नंबरे ब्लॉक करे हुई। बताओ भला, ना तो हमारी अम्मा फोन उठावे, ना तो हमारी भौजी दूना फोन उठावे। तो बहिनी होरी, यही का पार्ट 2 कल दिखावा जाई। और काल एक बहिनी कहिन है कमेंट वालन के नाम ले लियो, बहुत दिन हो गए हैं। अपर्णा वाजपेयी बहिनी कहिन है, तो आज आप सभी लोग अपने अपने नाम सुनत जाओ। सबसे प्यारा पहला कमेंट है जिला उन्नाव से, लिखिन है कि बहुत बहुत thank you बड़की जीजी, आपका गाना सुनकर मन खुश हो जाता है और सारी जो है सारी टेंशन दूर हो जाती है। बहुत बहुत धन्यवाद आपका, बहुत बहुत धन्यवाद जिला उन्नाव से। बहनी आप अपना नाम लिख दिया करें और बहुत बहुत धन्यवाद। अगला कमेंट है सुनीता सिंह बहनी का, लिखिन है नाइस वीडियो, बहुत बहुत धन्यवाद आपका। अगला कमेंट है अपर्णा वाजपेयी बहनी का, लिखिन है कि हैप्पी बाजे टू you, गजब। हाँ बहनी, हमरे गाँव में यही बीत बोला जाता है, तो आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है राजकुमारी शुक्ला का, इनका भी बहुत बहुत धन्यवाद। नेक्स्ट कमेंट है प्रिंसी यादव बहनी का, लिखिन है फर्स्ट कमेंट बड़की जीजी और हार्ट वाली इमोजी दीन है, तो आपका भी बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है उत्तम पांडे भैया का, लिखिन है कि नाइस वीडियो, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है राखी बहनी का, लिखिन है कि नाइस वीडियो कल्लू, हैप्पी बर्थडे, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको बहनी। अगला कमेंट है जिला उन्नाव से, फिर से लिखिन है, नाइस वीडियो बड़की जीजी, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है अपर्णा बहिनी वाजपेयी का, लिखिन है कि तेज बनो तभी काम चलेगा। हाँ, सही कहे बिल्कुल बहिनी, बहुत बहुत दिल से आपको धन्यवाद। अगला कमेंट है इस्माइल सविता के नाम से आईडी है, तो हार्ट वाली इमोजी दीन है, आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी। अगला कमेंट है जिला उन्नाव के नाम से, फिर से बहिनी लिखिन है कि लड़ाई देखकर मजा आ रहा है बड़की जीजी, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको बहिनी। अगला कमेंट है इस्लामिक के नाम से आईडी है, लिखिन है कि बहुत अच्छा वीडियो है, स्टोरी अच्छी है, बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया जी आपका। अगला कमेंट है अपर्णा बहिनी वाजपेयी का, लिखिन है कि कल्लू का बड़े दिन बाद देखने को मिला। हाँ बहिनी बिल्कुल, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है हरिओम भैया का, लिखिन है कि बात तो सही है, सासू से बैर पतोहू से नाता। जी बहिनी, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है अपर्णा बहिनी वाजपेयी का, लिखिन है केक खाने को नहीं मिला पर बल्ला जरूर मिला, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको बहिनी। अगला कमेंट है संध्या बहिनी का, लिखिन है कि घर घर की कहानी वही है, आपने भी खूब गाना सुनाया और सही कहा जीजी, समय के अनुसार काम करना चाहिए। नाइस वीडियो, संध्या ज्ञानपुर से। बहिनी आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है दीपा मिश्रा बहिनी का, हार्ट वाली इमोजी दीन है, तो बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपको। अगला कमेंट है राशि बहिनी का, लिखिन है कि नाइस वीडियो बड़की जीजी, साधना मिश्रा तिलोई, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है विपिन भैया का, लिखिन है कि मैं भी आपकी तरह वीडियो बनाता हूँ, कैसी है बताओ। बहुत बहुत दिल से धन्यवाद, आपका चैनल भी चेक किया है तो बहुत अच्छी वीडियो है आपकी, बहुत बहुत दिल से धन्यवाद, ऐसे ही मेहनत करते रहिए। अगला कमेंट है अपर्णा बहिनी वाजपेयी का, लिखिन है कि हर घर में जमीन जायदाद की लड़ाई है, एक बेईमान एक ईमानदार, और बेईमान लिखिन है कब्जा करने वाला सीधे का फायदा उठाता है। सही कहे बहिनी, बिल्कुल, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट फिर से अपर्णा बहिनी वाजपेयी का, लिखिन है कि ज्यादा सिलेंडर दिखा के लालच दिखा रही हो, हमको ऐसा लगा था, तो उल्टा ही निकला, सिलेंडर खाली है। बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको बहिनी। अगला कमेंट है मीनू देवी बहिनी का, लिखिन है कि बाप रे बाप, बुढ़ा टुढ़ा, बहुत खराब हो तुम। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपको। अगला कमेंट है जिला उन्नाव से बहिनी, लिखिन है बड़की जीजी बहुत दिन हो गए हैं, आपने कमेंट नहीं पढ़ा। आज बहिनी पढ़ लीन आपके कहन से, हम कहन कि बहुत दिन हो ही गई हैं तो आज संडे भी रहा है तो कमेंट सबके पढ़ ले, नाम ले ले, तो आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद। नेक्स्ट कमेंट फिर से अपर्णा बहिनी वाजपेयी का है, लिखिन है कि पति देव से सीखो, लिखिन है कि लंबी लाइन, पति देव सीखो लंबी लाइन लगाएं और छोटी सिलेंडर लाएं बस। हाँ, सही कहे बहिनी, आजकल सिलेंडर के लिए बहुत दिक्कत है, तो बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। नेक्स्ट कमेंट है मनीषा वर्मा, विशाल वर्मा, पूरी फैमिली अयोध्या से है, बहुत बहुत दिल से धन्यवाद, हमेशा कमेंट करत है ये लोग, तो बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है शिवम भारती बहिनी का, लिखिन है शिवम भारती भैया का, सॉरी, तो बहुत सारी इमोजी दीन है हंसे वाली, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है प्रीति कार्टून के नाम से, लिखिन है कि नमस्ते दोस्तों, राधे राधे, आज रात 9 बजे लाइव आऊंगी, आप भी आइएगा प्लीज। जी बहिनी, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है I am Pushpa के नाम से, लिखिन है सुपर वीडियो जीजी, तो बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। तो यही के साथ सभी भैया बहिनी के नाम समाप्त हुए हैं और सभी का बहुत बहुत दिल से धन्यवाद। जौन भैया बहिनी नहीं भी कमेंट कर पाइन हैं किसी कारण भी, उनका भी बहुत बहुत दिल से धन्यवाद। तो वीडियो का नेक्स्ट पार्ट कल दिखावा जाए। वीडियो कैसी लगी है आप सभी बहुत अच्छे से कमेंट करके बतावा जाए, कमेंट बॉक्स में अपनी अपनी राय जरूर दिया जाए। मिलते हैं पार्ट 2 में। आप सभी का पार्ट 2 देखे हुए तो जरूर कमेंट फटाफट करत जाओ और बहुत बहुत दिल से धन्यवाद। दिव्या आरवीएल चैनल हमारे चैनल का नाम है, तो जो नए प्रिय भैया बहिनी दर्शक जुड़त हुए चैनल का जरूर सब्सक्राइब कर लिए, वीडियो का लाइक कर दिए, प्यारे प्यारे कमेंट बॉक्स में अपनी अपनी राय जरूर दिए। तब तक के लिए मिलते हैं नेक्स्ट वीडियो में। राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय।